सबका बियाहले बाबूजी, आरा जिला छपरा बाबूजी, आरा जिला छपरा बाबूजी, हमरे बाबूजी। हमका बियाहले भोजपुर हमरे बाबूजी, हमका बियाहले भोजपुर हमरे बाबूजी। सबका तो दिहले बाबूजी, सबका तो दिहले बाबूजी, अन्न धन सोनवा हमरे बाबूजी, अन्न धन सोनवा हमरे बाबूजी। हमका पितरियो बा महंग हमरे बाबूजी, हमका पितरियो बा महंग हमरे बाबूजी। ऐ जरै जाए, सुलगा परै जाए, भवानी परै जाए, महामाई परै जाए। ससुररियो मा वही चूल्हिए मा मूड़ खोसे रहित है, और नैहरो मा एको दिन सुख नाई मिलत है। नीक बनावत हू, नीक बनावत हू, नीक बनावत हू, यह कहि कहि के हम्मे सब जनी फुसलाए रहत ही। और वो तीनों जनी बाटी सबेरे में निकल जात ही धान काटे के बहाना, हुड़दंग मारे सिवाने भरे महियन। ए मम्मी, ए मम्मी, चाहवा के सथवा दुइ ठो जीरा दे दो, खाई ली। अब्बे भौजी, मारा तुहे यहीं उखर परबो। एक तो हमार वैसे खाना बनात बनात जीव कचान रहत है, और यन्हे जीरा रसगुल्ला सूझा रहत है। हमें बचाई लियो, हमें बचाई लियो, ए बच्ची गुठला, हमें बचाई लियो। का भई रे अम्मा, कैसे तोका बचाई लियो? अरे हमार बच्ची, मोटकी ललकी दखिनहिया हमें पछुआए बाटी मारे खरती रे दादा, हमें बचाई लियो ए हमार बच्ची। जाओ अम्मा, तुहू जस हई, तू दादा घर के मलकिन पुरखिन हुओ, और तू भौजी लोग से जब इतना डरात बाटियो, उन्हें लोग का शुरुए से तो मूड़े चढ़ाए लिहू बाटे। अरे जब बड़की भौजी आई, तब जब नीक नोहर कौनो चीज बने लागे, तो हमही के बनावे के रहे, बीमारी के नाटक बनाई के बस ली जाए। ऐसे जब ललकी भौजी आई, तब का ना होई है करम करे लागी, और जब दखिनाही आइन, तो वहू यह करम अगुआए लिही। अरे तीनों भौजैयन का जैसे तू मुड़ो चढ़ाए रहू, तब आज वैसे भोगत है। अरे हमार बच्ची, जवन बोले का हुआ तवन बोलो, लेकिन तो आज हमार जियरा कौनो मेर बचाई लियो वनहन से। जाइत है, जाइत है छपरवा पर चढ़ के बैठी जाब लुकाई के। हे बच्ची, बूढ़ा कहाँ गई? बूढ़ा कहाँ गई हमार बच्ची, जल्दी बताओ। हम का जानी तोहार बूढ़ा कहाँ गई? तोहरे लोग का मूड़े बैठाए हैं, तू जानो और तोहार बूढ़ा जाने। हम जानी थे मामी कि नानी कहाँ गई। अरे हमार मैया रे मैया, ये तो मानो बड़की जिज्जी के रिस के मारा माता जी आई गई। और ये बताओ तो उन्होंने कि काहे का मोटकी के पटीदारी करत हियो, काहे का पटीदारी करत हियो मोटकी का? हमरे सब कुछ पटीदारी नाई करी था अपने बड़की जिज्जी का माता जी। हमही माता रानी का नाम है, उनके पटीदारी करी था, वही चौका बर्तन करी था, वही खाती बोली तो बाटे। लेकिन अब आज के बाद नाई बोलब, दोनों टाइम सैतब, माजब, बनाइब, खवाइब अपने भौजी लोग का। अरे कवन मेर बरवा रवा फुलाए बाटे, हमें तो नाई लागत है कि इनके माता जी आए बाटी, हमें लागत बाई कि मोटकनी हमसे पैसवा लिए मारा ही नखड़ा बनाई ही नखड़ा। अरे वैसे दहियो दशा से बाय दादा कि एक हाथ के ऊपर धई दिए ना तो ते मरी जाए। आओ, हमरे लोग का कवन काम करे का है माता जी, बताए दियो, जवन मेर कहबो वही मेर करबे। आओ, ललका, ललका सुबह उठ के धान काटे चली जावा करे। आओ, दखिनाही उनके साथे धान काटे जाए। आओ, गुठला बच्ची सुबह उठ के सैते माजे, बनावे खाना पानी बढ़िया बढ़िया नीक नीक बनाए के। आओ, का नाम है मोटका का खवावे। आओ, बढ़िया बढ़िया मोटका का पहिनावो, तो जान लियो कि हमें सब कुछ मिलत है, सब कुछ। आओ, हमें ई बूढ़ा से मांग के लेके आओ, 500 रुपया दियो। आओ, हमें काल बाजारी जाए के बाटे। अरे, 5 रुपया तो देबे ना करब, 500 तो बड़ी दूर बाटे। ऐसे लुकान यही छपरा के ऊपर बैठी रहबे, जब तक इनके माता जी लपटी आन नहीं है तब तक। हमें सब कहाँ हेरे जाई माता जी, बूढ़ा कहिया ने, हमरे तो एको रुपया नाई बाटे। एनन बीच में तमाम त्योहार पड़ गए, सेनुर टुकली, रंग मेहावर, कुल चीज खरीदही का रहा, तो एको चवन्नी नाई बचा बाटे। आओ, हमरे झिनकू के बप्पा अबही भय बाटे 4-5 दिन बम्बई का गए बाटे, तो हमरे एको रुपया नाई बाटे। माता रानी माफ कइ दियो, जैसे आई तैसे जौन जौन कहबो तवन तवन खवाए दिया जाई। अरे वह जौन चिलरहिया कथरिया बाटे बूढ़ा के ना, वही में 10,000 रुपया धरे हैं लुकुवाई के, जाओ निकाल लाओ और हमें दे दियो, हमें बिहान बाजार जाए के बाटे और कुछ सार सामान खरीदे के बाटे। जो मोटका पाई जइहैं तो जान लियो हमहू पाई गए। या मरी मैया, ई का जनी कहाँ से मोटकनी ढूंढत रहा थी। हम सोचन लाओ ही कथरहिया में लुकवाए देई चिलरहिया, तो केउ ना जान पाई, लेकिन ई मोटकनी वहू ढूंढ लिहिस। हमरे लोग आपके कौन सेवा करा जाए माता जी, तनिका हमरे लोग का बताए देती। और तू दखिनाही, 5 किलो लड्डू और 10 लीटर दूध हमें खातिर रोज डेली मंगाए दिया करो, और 2 दर्जन केरा हम खाए लिया करी, और जो मोटका खाए लिहिन तो जान लियो कि हमरे पेटे में चला गए। तोहरे लोग मोटका के सेवा बर्दाश्त खूब करो, और कौनो काम, कौनो काम मोटका से करवाओ ना। और धान पिसान जौन एसो तोहरे सब मोटका से कटवाए है ना, यही से गुस्सा होइ गयन है हम, यही से आयन है, यही से आयन है तोहरे लोग का समझावे। अरे जाओ भतार काटो मोटकनौ, जवन भगल तू बनायू। अरे घरा भरे तू डरुआए लइगे बाटू, डरुआए, डरुआए, डरुआए तू मजा मारत ही मोटकनौ। और हमहू बहुत डराई थे तुमसे कि कहूँ दबाए न दियो अपन दहिया तनिको भर एक्को अंगवा हमरे ओरिया, जो कई दी हुई तो दबाए के मरी जाब हम। आज से हमहू अपने बड़की भौजी के तनिको भर पटीदारी न करबे ददई, नाहीं तो माता जी हमरे ऊपर गुस्साई जइहैं। जौन बरबराए रहत उन बरबरानन, चली फरा वरा बनाए दे देई, हमार भौजी खाए लिए। मजा आइगे भैया बहिनी लोग, चूतिया बनाए दिए ना आज अपने घर भरे का। बिहान से बैठे बैठे चौपरतब नीक नीक खाना, और वल्ली रहब, गोड़ हाथ में जिहे कुल मिली हम्मे, और लाए लाए लड्डू पेड़ा रसमलाई खवइहैं। और जो वीडियो पसंद आए हुए भैया बहिनी लोग तो चैनल को सब्सक्राइब कर दियो जरूर।